हग्गन, ए हग्गन, हग्गन भैया। हग्गन, ए हग्गन भैया। हाँ हो पोड़ाई भैया, पोड़ाई। हग्गन भैया। हाँ पोड़ाई भैया। भैया। देखते हैं चाप दे है, चढ़ बैठे हैं। अरे भैया। बोला का बात बा, चढ़ बैठे, टूट टाट गया बा, बतावत है बड़का। कौन दी तोहका इमरजेंसी चढ़ बैठे? अरे भैया, चप्पल पर अपने अरे राजू, तो ऐसे चढ़िया तोड़ देगा ऐसे। अरे अभी जान थोड़ी गिरी है क्या एकदम? बोला का बात बा, तुम्हें इतनी अर्जेंट बैठा, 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 बता ही रहे। बैठा है, चला बोला। क्या भैया, बहुत टेंशन तू लाया था आज? राजू, टेंशन वाली बात नाही, बताओ पहले कोरोना के माहौल सरवा चलत बा, इहिन लॉकडाउन चापे हन मोदी, हमरे कुछ समझ में ना आवत बा सरवा। लेकिन राजू, एक ठे हमरे समझ में ना आवत बा, दुकान ई श्रम कार्ड सरवा बनवावत हन मोदी, और देखा भैया कहत हन पैसा वैसा भेजिए राजू, ई का सही है? नाही भैया, ई कोई जनता ना इलेक्शन बा ना, यही खातिर कुछ बनवावत हैं। लेकिन इहो बतिया तू ठीक कहत है, लेकिन राजू हमरे समझ में ना आवत सरवा, हो राजू, लॉकडाउन चढ़ा चला जात बा राजू, कैसे पैसा कौड़ी कमाए जाए सरवा, कुछ समझ में ना आवत बा, बतावा। पैसा कौड़ी कमान जाई कैसे राजू, आगे खर्चा बढ़ी। भैया यार, लॉकडाउन में बड़ा चला तो ठीक है कहा था यार, लेकिन भैया हमरे एक ठे आइडिया आ गया तो पैसा कमाए का बहुत बढ़िया। बताओ, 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 बताओ। चढ़िया ऊपर चढ़िया, अरे इतना चढ़ा चला अच्छा, जाता बताओ, है, बताओ, बताओ, पैसे की बात सुन लिया तो चढ़िया कपारे। अच्छा, बताओ, बताओ, बताओ भैया, बताओ। बता, दोनों रात थोड़ा बताओ थे। बताओ भैया, बताओ। जानता? हाँ भाई। अब देखा आवत बा इलेक्शन माहौल। हाँ भैया, ये तो ठीक कहा थे तू। चला आवा लड़िया इलेक्शन। और जानता ना, इलेक्शन में आवत बा 1 लाख रुपया, ओका जानता वेतन जानता कितना है? कितना है भैया? अरे भैया, 45,555 रुपया 11 पैसा है। कुछ राजू, प्रधानी के इतना रुपया देला? हाँ भैया। अरे और राजू। देखा, एक साल हो गया 1 करोड़ रुपया। अरे राजू, 50 का 50। बताओ राजू, बड़ा बढ़िया बात बताया भाई तू। कहाँ रहा राजू, तो इतनी बढ़िया बात सारे अब तक कहाँ ते लाई छुपाए बैठा रहे, अब तक कहाँ रही? तब भैया देखा, हम बात पक्की समझी? एकदम पक्की समझा। तब भैया देखा, हम प्रधानी तो बीटीसी। ना, ना भैया, ई ना है। अरे भैया देखा, हम है बड़ा, हम लड़ा प्रधानी, तू है छोट, तू लड़ा बीटीसी। एमे छोट बड़ी वाली बात बा ना भैया, एमे देखा दिमाग वाली बात बा, प्रधानी में दिमाग लागत ज्यादा और बीटीसी में दिमाग लागत है कम। और देखा, हम पढ़े हैं अकबरपुर तक, हम लड़ा प्रधानी, और तू पढ़े है खजुरी तक, तू लड़बा डीबीडी। अरे साला, उ लाड़ चाटे खरदान मारत रहबा, देखा कान वान मा सूजी जात है के, ऐसे ना मारा कर राजू। तू ऐसे कहा था, गलते गलते अरे राजू, कौन मैं गलत बोलत है? हाँ, उहे कहा थी जैसे बीटीसी बात में का। हाँ भैया, उहे बीटीसी। तू भैया कम पढ़े है, तू काबले खजुरी तक पढ़े है, तू लड़बा बीटीसी। अब हम देखा ज्यादा पढ़े, हम लड़ा प्रधानी, एमे दिमाग वाली बात है। चला भैया, ठीक है, तो तू लड़ा देखा प्रधानी, हम लड़ा थे बीटीसी। लेकिन भाई, जो प्रधानी पैसा आई, आधा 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 होई, दोनों जनी में बांटी आई। चला ठीक है साहब, पहले हम जीते रहे, ओकरे बाद पैसा दोनों जनी ले जाइए आधा आधा। हाँ, चला ठीक बा, चला ओका छोड़ा। अब बताओ तो भैया, का होई तब, चुनाव चिन्ह का रही हमने सोन का? देखा भैया, हम है प्रधान, हमार चुनाव चिन्ह खटिया, और प्रधान के नीचे वाला तू है बीडीसी, हम तोहार चुनाव चिन्ह रही चटाई। चला भैया, ठीक बा तब। चला भैया, ठीक बा तब ना। चला भैया, एकदम ठीक बा तब। तब भाई, चला प्रचार चला भैया, प्रचार करिया जोर शोर से, और ओकरे बाद जीत जाई, तब सारे का आधा आधा होई। ठीक है भैया, तब चला चलिए। ठीक बा, चला ठीक बा, चलिए। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नंगा कर सारे, नंगा कर, ले जमा कपड़ा सब उठाए पेट में बंद कर दे। प्रधानी का लड़का हम तुम नंगा कर दे मैं तुम। भैया जिंदाबाद, जिंदाबाद, बीटीसी भैया जिंदाबाद, बीटीसी भैया। राजू, पहले के हर चल जा, हमरे कुछ समझ में ना आवत बा। चला पहले गाँव में चल जा यार, वो देखा बहुत ज्यादा बाटे। तू सराऊ जब बोलबे, गोबरई बोलबे। हमार कहे के मतलब ई है, कुछ दिमाग लगावा करा। पहले चला पुरौआ में। हाँ। हम भौजाई, और भौजिन के बहकाई के ओटवा ले लिया। हम बन गया प्रधान। ये समझ आवत ना है तू। 1 करोड़ रुपया आवत बा। और 50 लाख जेबा में, 25 लाख है, 25 लाख में शायद नरेगा खनवा उठी। चला। चला भाई, सही बात है। चला, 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 गाँव। चला। दादा, ए दादा। दादा, ए दादा। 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 का बचवा का है? दादा, हम प्रधानी लड़त हई हो, हम प्रधानी लड़त हई। हमार चुनाव चिन्ह है खटिया, हमार भैया बीडीडी लड़त है, इनकर चुनाव बस साला बीटीसी। अरे राजू, उहे बेइज्जती कराई था तुम। उहे, उहे, उहे बीडीसी। हम ई कहत रहे दादा कि हमार भैया लड़त हैं बीडीसी, इनकर चुनाव चिन्ह है चटाई, और हम लड़त हई प्रधानी, हमार चुनाव चिन्ह है खटिया। हे दादा, हम्मे दिहा खटिया पे और हमरे भैया के दिहा चटाई पे। अरे ससुर, ये कुल रहि बा, ससुर, अब ये कुल करे बा, हमसे कहि दिया, ठीक बा, गाँव में कहूँ जाया न, भौजी उजी पतोहियो तो इसने कहा। अरे हे दादा, ऐसे न कहा। ना तो बचवा, हमसे कह दे, गाँव में केहू से न कहा। अरे बाबा, और कहूँ से कहबे ना करब दादा, सिर्फ तोहई से हम कहत हई। और वोटवा तुही देहा, बिच्ची घरा उरम देख्या, घरा वाले कोटवा हमही देवाया, हमार भैया हैं बीटीसी खड़ा, और वही प्रधानी, और कमवा करब पूरा दादा। अच्छा, जात हई, देख ले एक दाएं। हाँ बाबा, देख ससुर ला। लोग जवन है, सब आहन, बस बहिन बिटिया के भैया देखा, दादा, बहुत बहिन बिटिया दादा, ये घरो कोटवा देवइहैं। घरो कोटवा देवइहैं यार। हम देवइहैं। अब कौन दिक्कत बा दादा? भाग जा यार, ना तुम्हारा सारे टूट गया। अरे भैया यार। अरे राजू, कहाँ ने भाग? अरे यार, ददवा सरवा मारे राजू। एकदम फूली पूरा सुई देखत है यार। हम जानते ना रहे ददवा सारे से। अरे यार, हम तो ये देखा, हमारे सारे से गुलगुला होई बा। हम तो ये बतावे यार। कहाँ ने राजू? सारा अरे भैया यार। ई सारी ददवा हम जानते ना। अरे यार। बैठा रे, चिल्ला रे। यार बैठा यार, समझ ना। हाँ, ये वोट आने नहीं जा भाई। ये यार, वोट कहाँ? भैया बीटीसी लड़ा ना, जाए हम। नहीं यार भैया, ये देखा, सारा बात ने कहा, ददवा राजू मारे सरवा, एकदम भारी पिछवाड़ा खराब कर दे ददवा। अरे यार भाई, का बताई भाई, यार। अब हम छूट गए, अब हम भैया प्रधानी न लड़ब भाई। ए भैया, ना यार, ऐसे ना कहा, ना देखा, हमने से हो जाए। अरे राजू, का बताई गए, हम थोड़ी जानत रहे ददवा ऐसे करी। अरे भैया। मारे राजू पछवाड़ा साला गील कर दे सी ददवा। वो गोजिया साला पेली दे मोरे पिछवाड़ा। अरे भैया यार, काके कहाँ ना राजू? बहुत मारे सारा फेंक चौंक दे से यार। तबे भाई कहा थे, अब यार हमारी हिम्मत छूट गई। नहीं यार भैया, देखा, पैसा कहाँ से आई अगर ना लड़ाए थोड़ा सा। लेकिन भाई, यो बतिया तू ठीक कहा थे राजू। हाँ। तो कैसे काम बनी, सही कहा चला, थे। चल यार, चला, अच्छा, ठीक है भैया, देखा, तोहरे बाती हम एक हिम्मत कसत ही भाई। हाँ, चला भैया यार, चला, हाँ। हाँ, चला यार। ओ, भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। दादा, बचवा, का बात है? यही हम लड़त ही प्रधानी, और हमार भैया जौन है लड़त हन बीटीसी। ससुर। अरे सरऊ, तू हरदाय मारत रहत है, ऐसे तोहे मारियत राजू, उहू दिन मारे, रोज तू मारत रहबे ऐसे। सबके दुआरे जाके बेइज्जती करा देते हो, का करी? दादा, हम ही कहत रहे कि हम लड़त ही प्रधानी, हमार भैया लड़त हन बीटीसी। हाँ, तो हम दादा। कहे कि बिच्ची हमने सब देखा भैया, हम पूरा काम करब दादा, काम बढ़िया करब हम भैया। और जान ला, वादा नहीं, विकास करेंगे, दोनों भैया मिलके काम करेंगे। हाँ दादा। जान ले हा दादा, वोट अबकी हम नहीं सकते हा। हाँ दादा, दावा बचवा, ओटवा कुछ नोटवा कौने देव हम कुछ के। नहीं कहत रहे हम खड़ा है प्रधानी, हमार चुनाव चिन्ह है खटिया, और हमार भैया जौन है, इन्हें खड़ा है बीटीसी, इनकर चुनाव चिन्ह है चटाई। आ हमें देहा खटिया पे, और हमरे भैया जौन है बीटीसी, इनकर चुनाव चिन्ह चटाई, हाँ दादा। और इनका देहा चटाई पे दादा। ठीक अब की बा। दादा कमवा करब पूरा दादा, और वोट देहा बा दादा दोनों जनी के। ठीक बा बचवा, आवत है हम घरे में से। या दादा कहा थे नोटवा राजू देवइहैं, कौन दिक्कत बा राजू, लग के थे अब्बे दादा जिताई देइहैं राजू, कौन दिक्कत बा, घर कोटवा पूरे अरे भैया, दादा यार देवे करे बकाई। आवत है, तुमने सबके सरऊ लोगन खटियो चटाई पोड़ देत है, आवत है। आओ। बस। यार, दादा, चटाई पोड़ देत है। अरे दादा, यार, सारा तो, अरे यार, भाई, ददवा यार, मार बहुत सारा सारा पकौड़ा बना दिया, सब हम जानते ना राजू, हूँ दिन सारे के मारिए, देखा तोरे काहे भाई हिम्मत कसे, लेकिन अब भाई हमने हिम्मत कसम। भैया यार, का कही यार, देखा एकदम, हमरे पास का ना भैया, प्रधान उधान लड़ा, हम लड़ न पाई भाई, तू जा लड़ा। ऐसा हाँ कभी यार, सार भाई जाए यार, अपना छोड़ना। हो लड़ पाई यार, आज हम एकदम थोड़ी जानते मार साफ फुलौना बना दी सार, अरे ददवा। यार, वाली सार चौंक गया, सार, सार, पछवाड़ा फूल गया। अरे भैया मार दे, देखा यार भाई, भैया, अभी एकदम मैं छूट गया, प्रधानी ने लड़ गई। यार भैया। भैया लोग, जे हमार वीडियो देखत होए, भैया लोग, हमारी है आप सबसे सिफारिश बा, भैया लोग, हमरे हाँ सब भैया, यार, प्रधानी देखा भैया, भाई। भैया, भाई, भैया, सूझ के मार, मार पकौड़ा बनी हुआ यार। भैया, आप लोग भैया, आज के बाद ऐसा प्रधानी के माहौल न बने भैया, हमरे लोग तो भैया। कोई कहीं मार खाए तो नहीं लोग भैया, आप लोग नमाज कौन हाल होई, कौनो पता ना होई। बस, बस, बस। हाय गाइस, हाय गाइस, मैं विजय और मेरा जेएसएस फिटर आईटीआई चैनल है। अगर आप लोग को हमारा वीडियो अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें और शेयर करें। ये हमारे मोनू भाई जो हग्गन प्रधान का रोल लिए हुए हैं, विकास भाई हैं जो दादा का रोल लिए हुए हैं। आप विकास, ए भाई मोनू भाई हैं जो हग्गन प्रधान का रोल लिए हुए हैं। बोलो भाई कुछ। हाय गाइस, मैं मोनू बोल रहा हूँ जो प्रधान का रोल निभाया हूँ। और आप सबको अगर हमारा यह रोल पसंद आए तो आप लोग हमारे वीडियो को सब्सक्राइब करो और उसके बाद नेक्स्ट वीडियो पाने के लिए आप हमारे चैनल को तुरंत सब्सक्राइब करें, ताकि आप सबके पास हमारे नेक्स्ट वीडियो जल्द से जल्द आपके सबके पास पहुँचे। और हमारे ये सागर भैया हैं जो हमारे रोल में बूढ़े का रोल निभाए हुए हैं, काफ़ी अच्छा इनका रोल है। आप लोग इनका पूरा सपोर्ट करिए भैया लोग। धन्यवाद।